बड़की जिज्जी, आज बड़े सबेरे सबेरे कपड़ा कचारी धोए सुखाए भयू। अरे ललकी, का करी, आज हम सुबेरवे नहाए धोए कपड़ा लत्ता कचार काली नाई देई, लाइ के तरवा पसारे रहली है, सुखाई ते गवा, अब लई जाई मोड़ के रख देई। आ जनबे करती हऊ गदहरा गदहरी पढ़त लिखत हयन। कपड़ा लत्ता धोए रहत जीव निचिंत रहल, चाहे जहाँ चाहे जे पहिर के आवे जाए। एही से हम सुबेरवे पहिले कपड़वन पे भिड़ी ला, ताकि हमरे गदहरा गदहरिन के तनको गंदा कपड़ा पहिन के न स्कूले जाए के पड़े। हाँ हो बड़की जिज्जी, तू ठीक कहती हऊ, हमहू धोई देइला। आ का करी, अकेले हई, करत करत जीव एकदम जानिला कि अकताई जाला। पता न केतना काम होई गेल है माता, कमवे नाई खतम होत। बाहर से भीतर जब से सुत के उठा, तब से करत करत एकदम ही जानिला करिया हरिया कटे लागइले। ललकी, अब हम चलत हई, चलता हूँ आपन काम कइले, तब अब बादे में जवन कुछ करे धरे के होई, आपन करबे करब। का करी, अब अकेले त करही कुल होई जाला। का हो बड़की जिज्जी, जब देखा तब हरदम बस कमवे काम, कमवे काम। माता, तनकी आरामो कई लेबल करा। का दखिनहिया, का आराम करी? आराम करे लागत जनती हऊ, कुल घर के जेतना टहलिया वैसे रह जाई। अब जब अपने करे के है, कैले हे छुट्टी है। ए बड़की जिज्जी, मैं एक ठे काम खाती तोहरे किहाँ आयल हूँ। उहे जवन पैसवा ले लालू है बसंती अम्मा के, उ मांगे आए रहीन, मही कहनो बड़की जिज्जी हईन नाई, चली गईन। अगर धैले हो तो दे नाया, बिहान सुबेरवा अइहैं। ए बड़की जिज्जी, मैं तोहसे इहे कहे आयल रहनो, बसंती अम्मा जौन पैसवा ले लालू है, मांगे आइल रहनी है, तो मोसे कहनी है कि बड़की कहाँ गइन? तो मैं कहनो बड़की जिज्जी नाई घर हईन, कवन काम है? तो मोसे कहे लगनी है कि मोसे पैसा ले लाली, बहिन नाई देहले। तो मैं कहनो नाई हईन, तो कहनी चल आज जात हूँ, सुबेरवा आइबो। बड़की जिज्जी, सुबेरवा कहिहैं बसंती अम्मा, उनके पैसवा दे ढारियो। रोज मोसे कहइनी कि कहि दिहे, कहि दिहे, मही भुलाई जात रहनु। अरे मोरे दैया रे दैया, बसंतियो अम्मा एकदम गजब कहिन। उनसे कहे रहनो 15-20 दिन में देबो तोहार पैसवा, अबहिन हफ्ता भर नाई भयल तब तक मांगे आई गईनी। अब का करी ए दखिनहिया? बसंती अम्मा अइहैं पैसवा मांगे त कहि दिहे बड़की जिज्जी हईन नाई, नैहरे गई हईन, जब अइहैं तब दीहैं। ठीक है ना दखिनहिया? देख हमरे लगे इतनी बेर फूटी कौड़ी नाई है। ए बड़की जिज्जी, तोहरे लगे नाई है त काहेन अम्मा से मांग के दई देतू ना, अम्मा त धैले हईन पैसा। जा रे दखिनहिया, तोर भला होए, अम्मा से का मांगी लेई, अम्मा एक्को दाई देहे हईन पैसा? जब जब उनसे मांगे है जुरता कहिहैं मोरे लगे एक्को फूटी कौड़ी नाई है, ओसे बढ़िया उनसे ना मांगे त ठीक है। आ दखिनाही जिज्जी, बड़की जिज्जी ठीक है कहती हईन, अम्मा से हमहू मांगे रहली पैसा, जुरता कहनी मोरे लगे नाई है, उ 100-50 रुपया नाई देतिन त बतावा उ 1000-2000 कहाँ से दीहैं? अरे बड़की जिज्जी चुप रहा, पिछवा आए के अम्मा खड़ी हैं, जनबे करैलू, अब तनकी भर कुछ सुन लेनी त एकदम फजहतिया करे शुरू करैनी, ओसे बढ़िया है चुपाई मारे रहा। अरे ललकी दखिनैया बड़की, तहने का खड़ी होए होए फुसुर फुसुर कैले हया? ए अम्मा, कुछ नाई फुसुर फुसुर करत है, का फुसुर फुसुर करब? इहे कपड़ा धोए के लइके जात रहली, ललकी दखिनैया दोनों मिली आई गईनी, त इहे कहे लगली कि मान ला गदहरा गदहरिन के रहल है, बनवारी के रहल है, हमार रहल है, धोए के सुखाए के ले जात है, अब मोड़ के धरे, और कौनो नाई बात है अम्मा। मैं तो देखली कि बसंती आइल रहा अपने घरा कान का और लौट के गइल है। इहे दखिनहिया से कुछ कहले है, हम सुनी नाई पौली का कहती रहा, बोलौली बसंती बोलबो नाई कैले चली गइल। अरे मोरे दैया रे दैया, कहीं बसंती अम्मा बताए देहनी इनसे तो जान ला बहुते जुलुम होई जाई। बसंती अम्मा से लगत मिले के पड़ी। अबहिन घरा कौनो टहलिया नाई बजाए है, खाली कपड़वे तिहे धोए सुखाए है। अब जात है, अब हमरे पास नाई समय है। अब यही तीनों जनी खड़ी होई के बतियावा, हम तो चलत है। कि जिज्जी त आराम से गत्ते से खिसक देहनी, ऐसे बढ़िया हमहू खिसक देई, बूढ़ा और कुछ बोले। अरे दखिनहिया, तै कहाँ गत्ते से खसकत है? तनी यहरियन आ, तोसे कुछ बात करे के है। अरे मोरे दैया रे दैया, जौने के डर लागत रहे, उहै भयल। अब ई बूढ़ा काव हमसे पूछिहैं, हमरे कुछ समझ में नाई आवत है। बड़की जीजी मना कइले हिन बतावइ के, अब इहै लगत है बूढ़ा हमसे खोदि खोदि पूछिहैं, बसंती अम्मा का करे आए रहिन। का हो अम्मा, का बोलावत रहलू है? जात रहनो महू घरा कुल टहलिया बजावइ के, अबहिन आज महू कुछ नाई कइले हो, झड़ुआ बोहारू ना कइले हो। देखली है तोरे लगे आइके बसंतिया खड़ी रहली है, कौने काम से खड़ी रहली है? बोलबी अब कुछ? नाई तोसे पूछत है, इहै कहत रहली है कि बसंती तोरे लगे आए रही, कवन काम रहा है? हमके बोलौली, बोलल ना, चली गईल। अम्मा, उ का मोसे कुछ काम खाती थोड़ही ना आइल रहनी मोरे किहाँ। ओइसे जात रहनी रहिया धइले, मही कहनु अम्मा तनकी बैठ ला, त कहनी बैठबो नाई, मोके घरे काम करइ के, चली गईनी, और कौनो बात नाई है अम्मा। तार काटियो, तू हमसे बतावा चाहे जिन बतावा, ई तो एतना हम पता जरूर लगाई देब कि बसंतिया हमरे घरे का करे आइल है। रे बहिनी, इहाँ काहे सब जनी एकदम बटुरी हऊ? का बात है? ले बड़की, हम तहीं के खोजत रहली है, तहीं भेटाई गईली, तहीं से हमसे काम रहा। अरे मोरे दैया रे दैया, ई तब तक बुढ़िया कहाँ से टपकि परली? अब्बा ई पैसवा के जरूर नाव लेई, आ हमार बुढ़िया सुनते एकदम कोपि जाई हमनिन के ऊपर। अरे बड़की जिज्जी, अब का होई? ई तो आई गईनी बूढ़ा, कहीं पैसवा ना मांगे लागे, नाहीं ते अब्बे यही तोहार तो पोल खुल जाई। अब का होय, बताओ भला, पता न का जनी कहाँ जात रहिन, तब तक फिर चश्मा लगाए टपकि परिन। ए ललकी, तनकी तै अम्मा के बहकौती हरे, त हम धीरे धीरे बसंती अम्मा से बतियाई ले, का करे आए हईन। अम्मा के तुहू दखिनहिया हरे फुसलाए रखा। का हो बसंती अम्मा, कहाँ जाती हयू? माता में तोहरे है किहाँ परसों आवत रहनो है, अइनो तोहरे घरा मिलबे नाई कइलू मोसे। परसों त हम दिना भर अपने घरे बैठल रहली, कहीं त नाई गयल रहली है। कब आइल रहलू है? हम तो तोहें देखबे नाई कइली। का हो अम्मा, तनकी हरियन यऊ तू माता, का वहिए खड़ी हऊ? का बताई, ई दखिनाही जिज्जी अइसन हईन ना, अपनो नाई घर के कौनो टहल बजौतीन त सभे सोचेन सब सकतियारे है। बताओ ले, तब से यही अटकाए हैं सभे, आइ के पता न का इनका खुसुर फुसुर लगाई के। अरे दखिनहिया, का बोलावती रही? बोल, तहने पता न का जनी का फुसुर फुसुर बतियाई ले ल्या। एक तो हमार बुढ़ापा कान हमरे कुछ सुनाबो नाई करत, दूसरे तहने खुसुर फुसुर करे ल्या, जौन सुने के रहल उहो नाई सुनित। तो काम होई गवा। अब बड़की जिज्जी आराम से बसंती अम्मा से बतियाए सकैनी। अब बूढ़ा आपन यहीं यहरे पड़ल रहे, न वहर जइहें न सुनिहें का बतियावत हिन बड़की जिज्जी। बसंती अम्मा, परसों हम तोहरे घरे आयल रहली, तोहार जौन पैसवा देल रहलू देबे खातिन, लेकिन हमसे नाई मिललू, लइके चली अइली। कल्हिया उहो पैसवा उठि गयल। का बताई, दे नाय पावत है तोहार पैसा। 2 दिन रुकि जातू, दई देइत। आती बड़की तोर भला हो, पैसवा के हमें जरूरत रहे, मांगे आयल रहली है, लेकिन हमार काम होई गए। रहई दे, जब तोरे होई तब दिहे, कौनो अकाज नाई है पैसवा बिना अब। कौनो बात नाई है, लेकिन हमरे बूढ़ा जिन कहा, नाई त हमार बूढ़ा जान ला सुनिहैं ना, तो बहुते हमार फजीहत करिहैं। ई जान ला हमार जियब दुश्वार कइ दिहैं। अरे बूढ़ा त कहे जात रहली है, तोहार बूढ़ा बोलौनी, लेकिन हमें जरूरी काम रहे, हम चली गईली। भले बताई दिहू, नाई तोहरे बूढ़े से हम कहवैया रहली, बड़की से कह दिया हमार पैसवा दई दिहैं। ले कैली उ नाई हमरे बूढ़ा से कहलू, नाई त हमार बूढ़ा ई जान ला सुनता एकदम पूरा घर अपने सर पे उठाई लेतीन। और बनवरियो किहाँ ओरहन देतीन, सबसे ओरहन दे रहतीन कि हम नाई बचत, जैसे उ कहतीन नाई कि हम तोहसे उधार लेल हई। हमरे बूढ़ा के तो जनबे करैलू। हो बड़की जिज्जी, कमवा तोहार भयल जवन खाती बूढ़ा के हरियन भेजिउ है। अब देख ला बूढ़ा ना, अबहिन तो जान ला, दखिनाही जिज्जी से कहानी का बतिया बतिया खूब एकदम हंसत हैं। कहीं ऐसन न होए कि वहाँ से ध्यान हटे, यहाँ तो सरक इहाँ गते से जान ला कि ये कराए कुल पानी फिर जाई। अरे ललकी, हमार त काम होई गयल। बसंती अम्मा से मना कर देली कि हमरे बूढ़ा से जिन बताया, कहनी तो नाय बताइब। अब पैसा वो कहत हिन जब तोरे होई तब दई दिहे, कौनो बात नाई है। चल आपन आपन काम कई जाए। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।